हेलो फ्रेंड्स, आप सभी का हमारे चैनल अवधी पोइट्री में बहुत बहुत स्वागत है। आज जो रचना मैं आप लोगों के लिए लेकर आया हूँ, उसका शीर्षक है जनसंख्या वृद्धि। लगातार बढ़ती जनसंख्या जो कि हमारे लिए एक अभिशाप बनती जा रही है, सारी समस्याओं का जड़ लगभग जनसंख्या वृद्धि है। उसी पर मैंने कुछ लाइनें लिखी हैं। अगर आप लोगों को लाइनें अच्छी लगे तो आप लोग वीडियो को लाइक शेयर ज़रूर करें और अगर चैनल पर नए आए हों तो चैनल को सब्सक्राइब ज़रूर कर लें। तो चलिए शुरू करते हैं। जनसंख्या होय एक बड़ी समस्या, सब कोई यहका जान लेओ। जनसंख्या होय एक बड़ी समस्या, सब कोई यहका जान लेओ। हम दो और हमारे दुई, अपने मन मा ठान लेओ। जनसंख्या होय एक बड़ी समस्या, सब कोई यहका जान लेओ। हम दो और हमारे दुई, अपने मन मा ठान लेओ। सब समस्यन के जड़ है जनसंख्या वृद्धि, सब कोई अबही जान जाओ। दुई से ज्यादा ना पैदा करिहो, अपने मन मा ठान जाओ। अबही तक 10-12 पैदा करत रह्यो, कोऊ नाही ब्रेक लगावे। अबही तक 10-12 पैदा करत रह्यो, कोऊ नाही ब्रेक लगावे। जे कोई अब ऐसा करिहो तो कबहू सरकारी लाभ नाई पावे। कुछ लोग अइसन हैं दुनिया मा भइया, एक क्रिकेट टीम बनाइ दिहिन। कुछ लोग अइसन हैं दुनिया मा भइया, एक क्रिकेट टीम बनाइ दिहिन। रोज करत हैं छठी बरही, एक लंबी लाइन लगाइ दिहिन। घर मा खाना नाय अटै, परिवार रोज बढ़तै जावै। घर मा खाना नाय अटै और परिवार रोज बढ़तै जावै। कोई लोटै माटी मइहन, कोई बिस्कुट खत्तिर रोवै गावै। अगर बढ़इयो ऐसे जनसंख्या, घर बनावे के जगह नाय पइहो। अगर बढ़इयो ऐसे जनसंख्या, घर बनावे के जगह नाय पइहो। खेत पात सब खतम होइ जइहें, घास फूस तुम का खइहो। जीवन मा अगर रहै क है हँसी खुशी, तो मन मा अपने ठान लेओ। जीवन मा रहै क है अगर हँसी खुशी, तो मन मा अपने ठान लेओ। दुई से ज्यादा ना पैदा करो, परिवार नियोजन अपनाइ लेओ। नसबंदी अगर करवाइ लेओ तो रुपया 1 लाख पइहो। नसबंदी अगर करवाइ लेओ तो रुपया 1 लाख पइहो। अगर न मनिहो सरकारी कानून तो लाठी डंडा से मारे जइहो। हम दो और हमारे दुई, यह नियम का तू अपनाइ लियो। हम दो और हमारे दुई, यह नियम का तू अपनाइ लियो। हँसी खुशी रहियो जीवन भर, अपना मन मा जान लियो। परिवार नियोजन पर सरकार बहुतै योजना लाइ रही। परिवार नियोजन पर सरकार बहुतै योजना लाइ रही। जनसंख्या रोकै के खातिर सरकार बहुतै कानून बनाइ रही। ई कविता है मनोरंजन खातिर, सुनके खूबे मजा लिहो। ई कविता है मनोरंजन खातिर, सुनके खूबे मजा लिहो। लेकिन जीवन मा खुश रहै के खातिर परिवार नियोजन अपनाइ लिहो। तनिको बात सही लाग होई तो चैनल का सब्सक्राइब जरूर कर्यो। तनिको बात सही लाग होई तो चैनल का सब्सक्राइब जरूर कर्यो। सब कोई सुनै ई कविता का, यहके खातिर खूब शेयर किहो। तो दोस्तों, आप लोगों को ये रचना कैसी लगी? अगर ज़रा सा भी अच्छा लगा हो तो चैनल को सब्सक्राइब ज़रूर कर लीजिए और साथ में बेल आइकन भी प्रेस कर दीजिए, ताकि आने वाली हर वीडियो का नोटिफिकेशन आपको मिलता रहे। और वीडियो को लाइक, शेयर और कमेंट भी कीजिए। वीडियो देखने के लिए बहुत बहुत धन्यवाद। फिर मिलेंगे किसी अगली रचना में।